बहुरिया ठीक से तो रहती है ना? अरे भइया, मोरे बहुरिया की बात ना पूछो, मोर बहुरिया लाखों में एक है, एक। मैं जैसे कहत हूँ वैसे रहती है। खाना तो इतना नीक बनावत है कि प्लेट के साथ उंगली चाटते रह जाओ। आ चाय का तो बात ही ना पूछो भइया, चाय इतना टेस्टी बनावत है कि मन कहत है चाय के साथ साथ कप भी पी जाओ। जैसे मैं कहत हूँ, मोरी बहुरिया मोरे इशारे पे वैसे नाचती है। ओए झिनकुआ की मम्मी, चाय बनाई के दे जाओ गरमा गरम। ले अम्मा, चाय बनाई के ले आयो। अरे बहू, चाय बनाई के तो ले आए हो, ई ठीक है, लेकिन इलैचिया का करे लेके आए हो? ए अम्मा, इलैचिया मैं यह नाते लाए हूँ, काहे से कि कहियो न कहियो तोहन चाय में चीनी कम पड़ जात है, कहियो अदरक कम पड़ जात है, तो कहियो इलायची कम पड़ जात है, कहियो मिर्च कम पड़ जात है। मैं यही नाते लाए हूँ, अगर इलायची कम पड़ गए हो आज चाय में तो इलायचिया डाल के पी लेओ। मैं इतने बढ़िया से एकर बड़ाई करत रहे हूँ कि मोर बहुरिया बहुत नीक खाना बनावत, बहुत नीक चाह बनावत है, लेकिन इलायची लाई के मोर बेइज्जती कर दिहे। ई भतार काटी कहियो ना सुधरी, कुछ ना कुछ उल्टा पुल्टा काम हमेशा करत रहत है। अब मैं काव कहूँ? का अम्मा, मैं कुछ गलत कह दी हूँ? रोज मोसे हाई लाव हाउ लाव मांगत रहू, आज मैं एडवांस में लाई के दे दी हूँ कि आज ताकि तोहका ना मांगे के पड़े। दहिजारी रुक, अब मैं तोका बतावत हूँ, इतनी बेइज्जती करवाए के बाद यहाँ से डोले के नाव नाई लेती हो, भतार काटी। माई से मोर एकदम से बेइज्जती करवाए के धई दिहिस।